सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे। और कहाँ कहाँ से पैसे लेके आया? साहब, आए थे जो है तीन चार जगह, ओढ़े से, मुस्तफाबाद से, खरौना से, तीन जगह से आए जो ना, लेकिन एक फार्म भरे। चला, ठीक है, चला, फार्म भरे चल जाते हैं। और सूली के पैसे लाए हैं। ले आओ, देखी, गिन ली, रख ली, के बाद ओके। चलिए। पैसा ले लो, उतना सूली आया है। दे, दे, दे। लो। और रजिस्टर अंदर कर दें। हाँ, हाँ, रख ले। चलो। चलो, ये पैसे वहीं डाल ले, एक बाद चलो, उनकर से पास कराई दी। चलो। चला, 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 चला। Cut, cut. साहब, नमस्ते। अरविंद के घर कौन है जी? अरविंद साहब है, ये घर है। अच्छा, चलो जी, चलो। ये मड़ैया? हाँ साहब, ये। चलो, अरे चलो। यार, मड़ैया समोही कहाँ भरी? काम हम नहीं करते, क्या लागत है? पता नहीं साहब, ये घर है क्या? अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं, चल समझ लेते हैं। भाई। चलो। यार, अरविंद घर है, ये बात है। अरविंद यार दिखाई नहीं दे रहे हैं, किधर है? अरविंद। अरविंद जी, आप कहाँ हैं? घर कहाँ है उनका? हाँ साहब। आइए जी, आइए, आइए। अरे साहब, साहब, आइए का? हाँ, हाँ। रुको, रुको, साहब, पीछे लेके आए। सर, अरविंद का घर यही है जो है। ए साहब, तो गाड़ी इधर पीछे खड़ी करते हैं, गाड़ी है। तो सर, दूसरा खड़ी गई था भाई। ए साहब, आपको ये। अरे, ऊपर बैठो, ऊपर, ऊपर बैठो। अरे साहब, अरे, बैठो, बैठो, बैठो। अरे, ऊपर बैठो, बैठो, ऊपर बैठो। बैठो, बैठो। अरे, बैठो, बैठो। चला, कहाँ से भाई, भाई, तुम लोग साहब है भैया, हम लोग गाँव के फिर मतलब है। हाँ साहब, इनका जो फार्म भरना है। हाँ साहब, फार्म भर दे, ठीक रहे तो। कितने भरे हो? अब 50-60 हजार भर देते, ठीक ही रहते। पहली बार तो 30 हजार मिला था। अरे साहब, बहुत जरूरी बाटे, लड़की बियाह करे के बाटे ना। बियाह करे के हो तो तू समझ गए, तू बियाह करबा? अरे अब जानते हैं भाई, गरीब, अरे भाई, अब तोहार जमा होई, टेंशन जिन ले, जमा होई, कौन सी टेंशन ली है? तू जमा होई समय समय पे। जमा हो गए। और तो पहले कमाई लिए रहा? नहीं, नहीं साहब, पहली बार ये बताया ना, तुमके ले ली भाई, देखी भाई, हमरो मदद हो जाए कुछ। तब तो 30 हजार मिले। नहीं, नहीं, साहब, कसम 50 हजार कह दे, तो ठीक है। और तोरे साथे वाले के समूह ले बाटे जाते ना? बाटे, लेकिन अब बच्चे हैं, जब और साहब, आप जो बताए हो, तबे ना होई साहब, ना? ना, नहीं, पहली बार 30 हजार मिलता है, हमसे बताइए तो 50 करवाए दे भाई। नहीं, चला, हम वो कराए दे ना, बातचीत कराए दे, आपके फोन पर चला, ठीक हो, ठीक हो। हाँ, साहब, पास कर दे। नहीं, फिर बताओ तो भाई, कितना वो होए? देखो, मन तो यार 5000 कट गया है बीमा। आयो रे माँ। हाँ, हाँ, आराम से कट गया एकदम। अरे साहब, ज्यादा तो ना खुद बा। ना, ना, ज्यादा ना, नियम है। अरे साहब, नियम, ऐसा नियम नहीं बतावा कि हम डूब जाए, हैं? ऐसा कर ताकि हमरो का एडजस्टमेंट हो जाए। अगर ले, एक बार बतावा, हाँ, नहीं, फिर ना करा। साहब, लेवे के बात है, बस लेवे कट गया, ये पूछ ला, जैसे समझ लिए, उनसे पूछ ला। अरे साहब, तो अरे हम इतना बता, 5000 कट गया, कितना कटे थे 5000? बीमा है, जैसे भाई, जब हम टाइम पे बीमार हो गया, बस ज्यादा दवाई कंपनी की तरफ थोड़ा डाउन मिले। अच्छा। 50% डिस्काउंट। मतलब राहत मिल जाए हमको। अच्छा, अच्छा साहब, ये बतावा, जब आदमी मर गया थे, तो साहब ब्याज माफ हो गया था? ना, ना, ये सब सिस्टम ना है। हैं? ना। तो सुनो, ब्याजो माफ हो, मतलब कुल माफ हो गया तो पैसे साहब? ना, ना, ये कुछ सिस्टम ना है, तो वो पैसे तुम्हें दे के पड़े। अरे भाई, चला भाई, गर्जियत बा, अपन ले बढ़बे किए भाई, लड़के बियाह करे के हुए। ठीक है, ले ले। अरे साहब, भरे फार्म, भरे। फार्म भरा गया तो बताइए। ला साहब, फार्म भरे। फोटो लिए बाटा दो ज्वाइंट वाला। आधार कार्ड लियो हो? अरे साहब, तो का बोलत है, ये इंटरनेट का जमाना है ना। इंटरनेट। हाँ, तो उसे फोटो खींच के बनाए नहीं है अपने साहब। हाँ। मेहररुआ कहाँ है? मेहररुआ आपके नजरे गए हैं, लिया चला ऑफिस अपना। चला रहा है, जब लिया कहीं तो फार्म भराए। अरे साहब, नहीं, बहुत जरूरी जाना ज्वाइंट साहब। फोटो लगबई करे। अरे ठीक है साहब, हम भेजवा दे फोटो से, लड़को बाहर है ना, ठीक है। ला साहब, फार्म भर दें इनकर। ठीक है, ठीक है, ठीक है। बोलो, नाम बोलिए अपना। नाम बताओ, अपन नाम। नमवा साहब जानते हैं भाई, कोई पूछत का आए रहा ना। अरे ओरिजिनल नाम, असला नाम। अरे साहब, वो एक नमवा है हमारा। एक नमवा है? हाँ, एक नमवा है हमारा। अच्छा, अच्छा। और? चला, अरविंद कुमार होइ गया। हाँ, हाँ। और गाँव तो मुस्तफाबाद हवे की है। और पोस्ट बतावा। पोस्ट धीराजपुर है। जनपद? जौनपुर है। मोबाइल नंबर बतावा। 9044824037। हाँ, सब एक 8, 8, 3 है, 8, हाँ, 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 सही है। हाँ, सही है। हाँ। आधार कार्ड वाली बाटा ओरिजिनल वाला? हाँ साहब, बा ना, लेकिन दरअसल का मेहररुआ ताला बंद के चली गई नहीं घरे, आवे तक भूले का। बिना आधार कार्ड से लोन दूँ कहाँ मिले? अरे साहब, हम लेके आए जब ऑफिस अपने, काहे ते परेशान है? कुछ बटबे नहीं करे तोरे पास। नहीं, कुल मिल जाए साहब, आप फॉर्म भर ले, हम ऑफिस लेके आए, पहुँचाए देबे, अब क्या मेहररुआ ले चलाए, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ साहब, भर लेके भर दे साहब, ठीक है। बड़ी बैंक पासबुक लेके आया, आधार कार्ड। अच्छा, अच्छा। और ज्वाइंट फोटो। अच्छा। लेके आया, फिर वो फिर मिला। चलो, ठीक बा, तो हो जाए ना? हाँ। डॉक्यूमेंट के लिए बता दे जरा, सर। बताई दे, बताई दे। आधार कार्ड ओरिजिनल, हाँ। पैन कार्ड, हाँ। बैंक पासबुक, हाँ। पहचान पत्र, हाँ। पाँच फोटो लाना है। पाँच फोटो साहब? हाँ, पाँच फोटो। तो खाली अकेले हमारे कि उन्हों के रहे? नहीं, नहीं, दो, ज्वाइन में चाहिए। ज्वाइन फोटो है। अपने मेहरारू के लिए आया है। और बिना महिला जो है, नहीं मिलेगा। अच्छा, महिला से पास है? हाँ, महिला से पास होगा। चला, हम साहब लेता है। जैसे आप तो भाग गए हो, नहीं भर रहे हो, महिला जो है पकड़ाएगी ना। अच्छा, अच्छा। हाँ। और कैसे मेहरारू भागी तब? अरे, मेहरारू भाग जाएगी तो पकड़ा जाएगा ऑटोमेटिक जो है। अच्छा, अच्छा। जाएगी कहाँ भाग के? मेहरारू जान रहे हो, करेजा कितना बड़ा होता है, छोटा होता है। हाँ। तुम लोग तो, जेंट्स लोग तो भाग जाते हैं। नहीं, नहीं, सर, महिला लोग तो जो है, बच जाती हैं। हाँ। चल, ठीक साहब, पास कर, हम ये पहुँचाए दें कुल, हैं? ठीक है? ठीक है। हाँ, तो लेकिन केहू आए पूछे, अब बहुत बड़ा साहब है, बताया कि नहीं, बियाह भी लेते ही। नहीं, नहीं साहब, अब चेक करने आएंगे, चेक करने तुम्हारा घर। ठीक, ठीक, साहब। अरे साहब, हम ना बताए साहब, अब हमारे के, आप लोग हमरे मौके पे काम आवत है, तो हम बताई देबे इसे आइ के। ठीक है, ठीक है। हैं? चला, ठीक है साहब, भाई, हुई साइन करे के तो साहब? ला करेंगे, साइन करें। जा, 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 साहब, कह दे। और साहब, बस, बस, अब मेहरारू का साइन करेंगे आगे। मेहरारू साइन करेंगे? द्वारा। चला, अच्छा, ठीक है। ठीक है, ठीक है साहब, तुम्हें पास कर देंगे, ठीक है? ठीक है, लेके आओ फिर वो ब्रांच मिले। ठीक है, ठीक साहब, हम लेके आए पास। पानी से मंगाई, पानी नहीं? नहीं, नहीं, पानी हम लोग नहीं पिएंगे। पानी नहीं पिएंगे? हम लोग चल रहे हैं। ठीक है, पानी चाय बनवा दी। नहीं, नहीं, चाय मत। अरे साहब, थोड़ा काम कैसे हमारे तो लोग। अब जो है, ब्रांच पे आइए, ब्रांच पे जो है, मिल जाएगी। ठीक साहब, ठीक। ठीक है, ठीक साहब, ठीक। लगा रहे, लगा रहे। हेलो। हाँ साहब। अरे, नहीं लेना है क्या जी? अरे साहब, लेवे के तो बा। अरे, कब लेना है? अपना डॉक्यूमेंट भेजो। अच्छा, हाँ साहब, सब ठीक है, भिजवावत है। अच्छा, ठीक है। भेजो, भेजो, भेजो। हाँ, अच्छा, ठीक है, देख। हाँ साहब, पहुँचा, देखे, पहुँचा? हाँ, आ गया, आ गया, आ गया, मैसेज आ गया है। हाँ, हाँ, ठीक, देख लीजिए, देख लीजिए, देख लीजिए साहब, पहले फोटो भिजवाए दे, आधार कार्डो भिजवाए दे, ठीक है? नहीं, जो है, रुको, चेक कर रहे हैं। हाँ, हाँ, चेक करिए, चेक करिए साहब, जो ना पहुँचे बताओ, हम भेजे थे। आ गया, आ गया, आ गया। आ गया है? हाँ साहब, तो कितना पास होए बतावें? हाँ, 30,000 तुम्हारा पास हुआ है जी। अरे साहब, 30,000? 30,000, 30,000। अरे साहब, 50,000 कह दें। तुम्हारा पहला किस्त है, 30,000 पास हुआ है। अरे साहब, 50,000 ना होए? नहीं, नहीं, 50,000 नहीं हो पाएगा जी। अच्छा, अच्छा, चला तो 30,000 में कितना कटे साहब? अब 30,000 में जो है तुम्हारा 5,000 रुपये कट जाएगा। अरे साहब, तो 25,000 मिले साहब, तब तो। तुमको 30,000 मिल रहा है ना जी, 30,000 में से तुम्हारा 5,000 कट जाएगा। अरे साहब, अच्छा, किस्तिया कितना है साहब महीनवा के? जो है, आएगा तुम्हारा 2,100 रुपया आएगा महीने में। अच्छा, 2,100 आएगा? हाँ। चला साहब, जो ठीक साहब, कह दें तो बहुत धन्यवाद हो। हाँ। अच्छा, पैसवा कब तक आए साहब? अब आ जाएगा, एक आध हफ्ता में आ जाएगा तुम्हारा पैसा। एक आध घंटे में? हाँ, हाँ, एक आध घंटे में आ जाएगा। चला, ठीक है, ठीक, ठीक साहब, ठीक, धन्यवाद साहब। Okay, okay. Arvind ji का किस्त आया? अभी नहीं, अभी नहीं। 2 महीने हो गए, अभी तक जमा नहीं हुआ। अब चल रहे हैं हम लोग वसूली करने, जा रहे हैं, वसूली करके ला रहे हैं। जाइए, जाइए, मैं भी थोड़ा चल रहा हूँ। ओके। अरविंद भैया। नहीं है यार इधर। अरविंद। बुलाओ उनको। अरविंद कहाँ पर है? दिखाई नहीं दे रहे। बैठिए, बैठिए, आ रहे हैं, बैठिए। क्या हुआ जी? बैठिए, बैठिए, आ रहे हैं। अरविंद जी, कहाँ पर हो? का बात हो? अरविंद जी कहाँ पर गए? कतौ गए हैं, का भाई? अरे, किस्त लिए, पैसा नहीं दिए हैं। किस्त लिए हैं? हाँ, किस्त लिए हैं। कितना ले रहे हैं? ये 30,000 रुपए लिए हैं। हाँ। अपने बाबू मारे वाला है यार। अरे यार, किस्त जमा करवा दो पहले। ना सर, पहले तो खत्म कर दे भाई। अरे, फिर भी तुमको जमा करना पड़ेगा फिर किस्त ना। अरे, तुम्हें काहे मारते हैं हम? ना पैसे लेके हमें दिवाए हैं, देखा गाड़ी दिवाए हैं। अरे, तुमको खुशी होना चाहिए, तुम्हारे पास अरे, का घंट खुशी राजू, गाड़ी को कहे? इतनी महंगी गाड़ी दिला दिए हैं। ये गाड़ी है यार, 100 रुपये की गाड़ी बताओ थे राजू। अरे, इतनी महंगी तुम्हारी बाप गाड़ी दिला, मेरे बाप क्या अपनी कमाई से कर रहे हैं? ये राजू। कहाँ पर गए हैं? हम गए बस ससुरारी गए। ससुरारी क्या करने ससुरारी गए हैं? उनका सलोनी बियाह है। बहन का ब्याह है? हाँ। ये तो बोले थे मेरे बेटे का शादी है। पागल है का? कुंवारे पे बैठे, हमारे को दिखारियो ना करें, कैसे बियाह कराओ? अरे अरविंद जी बोले निकाल दो पैसा, मेरे बेटे का शादी है, तिलक चढ़ाने आ रहे हैं। ये बबुआ हमार बहुत चालाक, मारा भोके। तिलक चाहे पैसा लाओ तो कहाँ गए? तिलक के पागल आदमी, हमार देखवारी ना है, कराओ, काथे मैं बाबू बियाह कराओ, मैं मेहरारू से करावता ही ना है राजू। इनका देख रहे हो, पैसा बाकी है, बुलाओ, बुलाओ फटाक से, इनको बुलाओ, इनको बुलाओ, बुलाओ इन्हें फटाक से। ससुरारी ज्ञान भाई। बुलाओ इनको, इनको बुलाओ, बुलाओ। ये देखो, 30,000 रुपए पास हुए, इनको बुलाओ फटाक से। भाई देखा, हमार बाप पैसा ले, उनसे ला, हम ज्ञान ना। तुम तो इनका लड़के हो ना? हाँ। तुमको जमा करना है, बुलाओ इनको तब। अरे भाई, हम कहाँ से देई? फोन लगाओ इनके पास, फोन लगाओ, फोन लगाओ। उनकर मोबाइल ना हो, मोबाइल ना चलते हैं। नंबर दिए थे, रुको। तो फोन लगाओ, देखा। फोन लगा रहे, रुको। अरे भाई, का बताई, उनमें बहुत मूर्खा को दे हैं, गाँव बहुत कर्जा ले। कितना झूठ बोलते हैं। हेलो। हेलो। लगा, हमें दे। ये बोल ही नहीं रहे। हेलो। मामी? आयो रे माँ। माँ पापा मामी के लिए भेजते हैं। अब ये तुम्हारी मामी को लेके भेजी तो हमको क्या, पैसा लाओ दो ना तो हम सब निकले। अभी दूसरे घर जाना है। अब भैया हम मुस्तफाबाद में जाना है हमको। अब तू जहाँ जहाँ जा भैया, हमसे तो ना लेते हो। हमार बाबू हमें कहे कि हैं घरे को है, कुकुर गोजी मार भगाए घरे से। तो ऐसा तो नहीं होता, काम रहेगा तो प्यार से करो, इसके बाद गोजी लेके मार के भगाओ। वो बोले ना ऐसे भाई, का बताई हम, अब पैसे उनसे ले, पैसे नहीं ले हैं। हाँ, तो ले तो भाई हम नहीं भाई, बताई बात साहब। अब ये घर में घुस के पैसवा ले लेंगे। घर में घुस पैसवा लेबे तू? हाँ, घर में घुस के। मम्मी! मम्मी तुम्हारी देंगी क्या पैसा? आयो रे माँ। फालतू बात बोलो भाई, निकाल चप्पल निकाल, माँ जान ली है। फालतू क्या, तुम मम्मी को बुला रहे हो? मम्मी समझ लेबे? रुका, हमारे 500 नंबर रुका रहा। अरे सर, अच्छा, ये चलो जी, चलो। नंबर में हाँ, तब आज कल मम्मी हमरे को लेबे, ऐसी कौन बात है कोई? पैसा लेने का टाइम पे इतना प्यार से बोलते, 100 नंबर बुला रहे हो। तो हम थोड़े राजू, हम थोड़े देंगे, हमारे पापा ले, हमारे पापा जाने। पापा है तो बात कराना मेरे से। हाँ, ठीक है। ठीक है, जा रहे हैं, अगली बार आएंगे तो अब कहाँ से ब्रांच है, बता दिए। ये आए हैं यहाँ से, कोहड़े से। हाँ, ठीक है भाई। और नहीं तो अगली बार आएंगे तो तुम्हारा घर सीज कर देंगे, समझ लेना। सीज का के तू कर, उठा ऊपर सही भाई, हम कहीं गोली मार दे। नहीं, गोली वाली बात नहीं, जा रहे इस बार, अगली बार आएंगे घर सीज कर देंगे। ठीक है, बाद में मम्मी होने नहीं बोल देना। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, बैठिए, बैठिए। साहब बोल रहे हैं ना हाँ, हाँ। कि जवन गढ़े अरविंद जयमाल वाले पैसवा बाकी रहा, उनका समझ दे रहा है, ई बटवाई ना करे। हाँ। ये इनका किस्त भी ना जमा बा। ये इनका लड़के रहे देख के गरमात रहे। आयो रे माँ। बहन? हाँ, कहा थे 100 नंबर बुलाए दे दो। अरे चुप। अच्छा। ये 100 नंबर बुलाए का थे? हाँ, तो ये साहब चलता ना। कहाँ बात है तुम्हारे? कहाँ है तुम्हारे कुलदीप सर? अरे ये गए हैं अभी कहीं वसूल रहे हैं पैसा। अच्छा, अच्छा। हाँ, यही बोल रहे हैं, चलोगे तब? हाँ, बिल्कुल चलेंगे, पैसे क्यों नहीं देना? ठीक है सर। चलिए, चलिए। चलो, तब चल जाओ। चलिए सर, अरविंद के पास, अरविंद के घर। अरविंद भैया, कहाँ गए अरविंद? बुलाइए अरविंद जी को। अरविंद, ए अरविंद। फिर नहीं आइए। ए पापा। ना लगा के। बटोरे, बटोरे, जोन ले आने तो भैया, उन बिना आइए ना। आयो रे माँ। हाँ, अभी वो कोई आते ना, अभी कहाँ बाहर, बाहर आते, बताए तेरे को का बेचे वैसे, ठीक है? ले दे, बड़ा मजा आवत रहा। अरे, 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 जाए का थे राजू की गाड़ी ना दबा, भाग, हमको नजर जा रहा है। का हो रहा? साइकिल से भी नहीं। हाँ, बचाओ रे। अब 30,000 रुपया के द्वारा गाड़ी, इधर कबाड़ गाड़ी है। चल, सो, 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 सो। कितने मारे वाला है भाई? ने? ये जाए वाला है। चला, वो चलिए, तनी अरविंद कोरी देख लें। चला, चला, चला। हाँ, साहब, आएगा। हाँ, साहब, अरविंद कहाँ गए, अरविंद? ये जाए वाला ऊपर ने, हमको दिखाई दे एक बार। अरे, क्या हुआ इनको? अरे, इनके बहुत तगड़ा बुखार, बहुत ज्यादा बीमार हो गए हैं। ये पैसा कौन देगा? अब बीमार हैं, जौन पैसा है, ये देवे वाला है ना, जैसे लोग का दवाई मंगा ले हैं। बोल, बा हो। बोलबा? रहने दो, उड़ा दे, इनकी तबीयत ज्यादा खराब है, रहने दो, रहने दो, उड़ा दो, उड़ा दो। हाँ, बोलो, बोलो। हाँ, साहब, तबीयत खराब बा हमार। क्या हुआ? अरे साहब, देखा था। के है तू लोग साहब? अरे, साहब जो पापा? किस्त लिए थे ना? अरे, के है? अरे, समोही जो लिए थे, इसके साहेब हूँ। तीन चला गए। कौन साहेब है? ये भैया। तो बहुत होता करे, तब देने के लिए कौन साहेब है? का लेने के लिए? समोही। समोही? ये समोही लिए थे। हाँ, समोही। अरे, भैया, कैसन समोही? इनके नहीं भुलाए वाला पर ये पिन गए। हाँ, समोही। अरे पापा। हाँ, अच्छा, हाँ, समोही का? अरे, वो तुम्हारी ना है। जो तो किस्ती के लिए है। हाँ, अरे, किस्तिया। कौन किस्तिया यार? कैसन किस्ती? गड़िया वाली किस्ती है का? चप्पल पर ले भैया। हाँ। देखो भैया। ये किस्ती है का? भुला। ये है, ये हम पहचानते ना है। अरे साहेब भाई, पैसवा जौन समझिए ले रहे हैं। कौन साहेब? हम क्यों साहेब ना जाए? हम यार, क्यों साहेब ना जाए? देख रहे हो। अरे भैया, इनके ना एक बीमारी हो गई। कब हो, कैसे पैसवा मिले? भैया, पैसे नहीं मिले, हमारे बाबू चला गए हैं डिप्रेशन में। पैसा, पैसा, पैसा। पैसा कुछ नहीं, माँ बाबू चला गए डिप्रेशन में। अब फोन कर, फोन नंबर के, तो जाबा जेल में। अच्छा। और राजू के हमारे बाबू तो हम बंद कर दे डिप्रेशन में। चला यार, जाए दे। हाँ, चला, कहाँ? अरे यार, हाँ, जाए दे यार, पैसा माफ कर दे यार, जाए दे यार। जाए दे यार, माफ कर दे यार। हाँ, क्या निकला जी? चला यार, चल जाए। पैसा निकाली। ना तो भाई, यानी ना मारने बुला, तुम बुला लिए हम, ये दूर बात है। ये भी ना कर सकी। लेकिन हाँ, हाँ, चला। का कमाई राजू, हम बिना उठा करते हम कमाई, बुला, बुला लिए। क्या बुला लिए? बुला, बुला लिए। हाँ। हमें सही है, सही। अरे। अब हम जावे, अब हम जावे, किसी से पहुंच जावे। खाली पैसा दे। हाँ। यही दबावे के ना? हाँ। मिला गाड़ी तुम लगा के किसी दे भाई? नहीं लगे ना, पर हमें काल चाहे बस जाना नहीं। नहीं, नहीं, काल नहीं। हाँ, जान तो बाप मानते नहीं, माँ मूड खराब ही सब। यही तो तुम्हारा क्या?